ई कौन बर्फी आ मौसिया? भैया, एका ऑनलाइन मंगाए रहन बेटा। मौसिया लागत मूते है का तू? अरे भैया, अपने मौसिया किहाँ, मौसिया किहाँ चलत ही, आज मौसी बनाए होइहैं पकौड़ी। अब बढ़िया से आज हम पकौड़ी गरमे गरम खाब, जौन होए देखा जाए। से भीड़ बाबा बा, कोर्ट कचहरी जाबा। का हो, ई का आटै? साइकिल तो सब सीधा चलावत है, उल्टा चलावत है। भैया, 40 साल हो गया है, उल्टा चलाई थे हम। उमरियो 100 साल होए तोहार। 100 ना, 150 साल हो गया हमार। 150 साल हो गया? हाँ। सब तो आगे जात है, तू पीछे के जात है। पीछे वही जाई थी, हम आगे ना जानते ना। अच्छा। हाँ भाई, कहाँ जात है? हम कहाँ जात है? हाँ। जात है अपने मौसिया किहाँ। कहाँ भाई, इनके घर मौसिया के तो? रुका रहा, आवत है हम। हाँ, रुका रहा भाई, आप बताइए। हाँ। ये कौन गाँव है भैया? वो है एक गाँव का नाम आया है। अच्छा, गाँव ना वो आता है, हाँ। रुका रहा, आवत है। हाँ। चला ठीक है, फिर कितना दूर बाटे यहाँ से? अरे लगभग 5 किलोमीटर होए। भाई, तो पैदल तो आवत है यार। हाँ यार। चला साइकिलिया भैया लेके चली, तू है घुमाए लाई। साइकिलिया बैठी? हाँ, बैठा गवा। साइकिलियो तो 800 साल का हो गया है। हाँ, ये पीछे जात भैया, आगे ना जात ही। पीछे जात है, पता लगे कहूँ गड़ही में मारिन डारा हमें। सब आगे जाते तो पीछे रह के जाई थी। अच्छा। हाँ, बैठा रह के चली तुम्हें। एक तो तोहार साइकिल पुरानी है। हाँ भैया, ये उल्टा चला था, सीधा ना आया। अब हम ये साइकिल बैठबे न करब, कहूँ लइया पलट दिया बा हमें लइ जाए के। ना चलाओ, बैठा गवा। गड़ही वड़ही पलट दिया बा तो हम मरी हो जाब। अरे, अब तो ही बैठो बे ना। हम भैया ये साइकिल में ना बैठे, हम चलते ही पैदल ही चला जाब। अरे, मजे आओ, मजे। बैठा भैया यार। नहीं, हम बैठब ना भैया, जोर के निवेदन है। अच्छा, अच्छा। हम पैदल ही चला जात है। चला, ठीक है, आराम से पैदल निकलिया। हाँ भैया, हम जात है। देखी भैया, केहू बैठा बा, हमहू बैठ जाई। बैठो, आराम, आराम कर ली। हाँ भैया, आराम कइ लियत हई। अच्छा भैया, ई गाँव के नावा का बा है? कौन है ये गाँव वाला? हाँ। ये अनजान के पुरवा है। अनजान के पुरवा? अब एकरे आगा पिछवा वाला? वो बिनजान के पुरवा है। बिनजान के पुरवा? ई तो यार पहली बार नाम सुनत हई हम। तो ये गाँव के नावे भाई है, सब को ये नहीं ना। अच्छा। तो कहाँ निखरा रहा है दोपहरिया में? अरे भैया, हम अपने मौसिया किहाँ जात हई। ये दोपहरिया में? हाँ भैया। ना, कौनो जरूरी काम रहा का? मौसी हमार आज पकौड़ी उकौड़ी बनाए है, चलते ही बढ़िया खाब, जौन होए देखा जाए। अच्छा, बरसात के मौसम बा, ये लिए समय से निखरा, पहुँच जाबो भाई, टाइम बाटे बहुत। हाँ, हाँ भैया, समय तो निकरा है कि आज हम कहेन कि घरे से जौन बा 12 बजे निकल जाब। और बढ़िया हुआ हमार मौसी जौन बा, और फोन करके बताए रहेन कि बढ़िया से जौन बा पकौड़ी उकौड़ी बनाए रहू, पनीर वनीर। अब भाई चलते ही बढ़िया, बढ़िया भैया खाब, और देखा जे हो सके पेटो झरे तो दवाई ले लिया। दवाई लेके जाए, रास्ता में से पेट झरे तुरंते दवाई खाए। नहीं, एक जने डॉक्टर बाटे हमारे यहाँ। अच्छा। हाँ, उन्हीं से हम ले लिया अब। नहीं, वो सथवा ले जा डॉक्टर का, कौनो दिक्कत हो डॉक्टर तुरंत देखें, लेकिन खाए में दिक्कत ना आवे के चाहिए। नहीं, कौनो दिक्कत न हो, आज खाब खूब, चाहे पेट झरबे करे। अब 2-3 किलो पकौड़ी एक्स्ट्रा बनवा के ले आया, रास्ता में खाता है। भैया, लेकिन जौन बा हमें मोटरसाइकिल यार छोड़ देते हैं यार। छोड़ देत, लेकिन देखता 1 किलोमीटर से हम पैदल लावते, कहूँ टंकी ना मिलते, हमें तेल नहीं है। अच्छा? हाँ। जब तो यार, ये तो हर टंकी बिन काम का है। चलिए फिर, चले हुए पैदल है कुछ दूर, जब तक टंकी न मिले। पैदल है चली भैया। हम बैठे, तू धक्का दे। हमें लागत बा भैया, ये सनकी वनकी बा का? हाँ, का कहता है? कुछ ना भैया, तुम्हें कुछ कहे ना है हम। हमें लाग कुछ कहा है, कुछ गलत है सर। नहीं भैया। तो फिर का करा जाए? का करा जाए? अच्छा, हम चला मोटरसाइकिल पे बैठा थई। हाँ। और तू पीछे पीछे टियला, और जहाँ टंकी आए, हुआँ टियला डरवा लिया जाए। ठीक है यार, के काम है, और का करा जाए? हाँ, ठीक है, फिर उठी के उठा हुआ है फिर। चला जाए, चला, चाय साय पी लीन जाए कहूँ। हाँ, चाय पी लिया जाए, नमकीन नमकीन चबा लिया जाए, ठंडा वंडा पी लिया जाए। चला। ये तो भैया लागत है पागल वागल है का ई? यही हमारे ऐसे चलत है, और कोनो के जुगाड़ ऐसे गाड़िया चलत है, हमें दिया है, दो एक पागल हमें रास्ता में मिले हैं। चला तो का हमें लागत है इहो बा पागल है। ऐसन छोड़ देबे तो का, काहे रास्ता? हमें छोड़ देबा ऐसे? और का? तब तो हम पहुँच जावा हुआँ। अरे तोका अब्बे देखा 10 अपने मौसिया गाँवा में है। 10 मिनट न लागे, अब्बे तोका हम पहुँचावत और काहे टंकी आए और काहे तेल डरउबा टंकी बस सामने बा, जहाँ टावर दिखाता है, वो टंकी वाला है। का भैया, ऐसे लइके चलबा का? ऐसे लइके चल, बैठे को बैठा, मन कहे उतरे को उतर जा। हमें लागत है बिहान ले पहुँचबो करब। चाहे जब ले पहुँचे, बैठे को बैठा, मन कहे पैदल जाए को पैदल जाए। हम तोहरे गाड़ी भैया ना बैठा, हम जाते ही पैदल भाग जा। ठीक है, ठीक है, ना बैठा हम। हाँ, तू आओ वापस तेल वेल डरवा, ठीक है? तो बैठबो हमें इतना बड़ा शौक ना है ना। हाँ, जा पैदल, तो हम बैठबो न करब। मौसिया, नमस्ते। नमस्ते भैया, और? और ठीक है, का हाल चाल ये है? बढ़िया है, यह गर्मी होती है। गर्मी तो बहुत तेज होती है, दुपहरिया गनकत ही है एकदम। हाँ, दुपहरिया में ही दाबी दे है। मौसिया। हाँ बच्चा। और का हाल चाल ये है? हाल चाल बढ़िया है, जैसे बीत जाए। अरे पंखा वंखा बा तोहरे हियाँ कि सिर्फ गर्मी में ऐसा चुर जाता है तू? भैया पंखा नाहीं ना, एसी चलती है। एसी लागी है तोहरे? और का बेटवा? कहिया लगवाया तू? अरे पूछा ना, तोहार मौसी हमार मारे रहिन, एकदम कपार खाए के बैठ जाते हैं, संझा सुबेरे हमेशा गरियौतिन रहिन। अच्छा। हम कहन कि चलते ही लगवा दिया तही फिर। हाँ, एक तो गर्मी के महीना है, ये है। जानता है, गर्मी कितनी जोर होती है। हाँ, टेम्परेचर तो हाई है, ये है भाई। लौंडवा क काहे ना लाया हो, कहन ले आया? मौसिया लौंडवा क तबीयत खराब ये है, ओकरे बुखार उखार धरे है, हाँ। पेट वेट ओके गड़बड़ाई गया है। तो हम कहन तनकी दवाई उवाई लाय के दई देहन ओका हम। हाँ। हम कहन चली मौसिया खियाँ टहरिए, एक तो बहुत दिन होइ गया पकौड़ी ना खाएन हम। पकौड़ी तो का बचाई मुन्ना, बहुत गलत टाइम पे आया है, मौसी तोहरे भैंस खोल दे। घर रखावत है। घर नाय रखावत हन, बैठा रहन, बैठे बैठे नींद आवत रही, पहुड़न, बस सोई गएन, अब वो खोल दीन भैंस। मौसिया कुछ पानी वानी लउबा कि जौन बा ऐसे सबही आवत है जैसे बैठान रहा था तू। रुका मुन्ना लइके आवत ही पानी। हाँ, पानी लाओ पहले, बहुत प्यासा है हम। काफी दिन होइ गया तोहरे हियाँ का पानी ना पियन हम। लिया बेटवा पानी वानी पिया। पानी पी? हाँ, पानी वानी पिया। बर्फी लाए है का मौसिया? हाँ, बर्फी रहबे भाई आज। हम तो सोचे तोहरे हियाँ आज छेना वना मिले। अब छेना नाहीं रहा, बर्फिए ले आन, बर्फिए खाए लिया, फिर दोबारा आया तो छेना वना खाया। ई कौन बर्फी आ मौसिया? भैया, एका ऑनलाइन मंगाए रहन बेटा। ऑनलाइन मंगाए रहे? हाँ। हम तोहरे हियाँ पानी ना पियब, हम चलते ही अपने घरे पियब। घरे पीबा? हाँ, पनिया कहा भले पी ली, लेकिन हम तोहार बर्फिया ना खा, बासी वासी तो बर्फिया ना खा, ना खा, पनिया पी लिया। मौसिया का गंधात बा तोहरे हियाँ? मौसिया लागत मूते है का तू? नाहीं भैया, मूते उते ना है। आय? वह मन्नुआ छगड़िया लाके अपन बांध दे रहा है। अच्छा, वह छगड़िया मूते बा, आय? हाँ, दू ठोरे अपने घर चुराए के लावा रहा ना, तो ओका बेचे के ताईं। अच्छा। तो कही तो आज यहीं बांध दिया तही। अच्छा। अब रतिया में बलाए रहा चिकवा। अच्छा, अच्छा। तो हम कहन चला ठीक बा, बांध दिया। अच्छा। तो वह बांधे रहे, वही सब कुल से आज ओना गंधाता है। अच्छा, हम जाने तू मूते हा। नाही रजुआ नहीं के, यही सब का बा। अच्छा। अच्छा, पनिया उनिया पी लिया। पनिया का करी, मुँह हम डायरेक्ट पी ली। तो फिर वह बिसलेरी वाला धरा बा, ओमन के पी लिया। बिसलेरी वाला तो ई थम्स अप वाला बोतल। मौसिया, तू जैसे सेवा करे यहाँ, वैसे हम सेवा करब तोहार। ठीक बा मुन्ना, अपने मौसी से मिल लेते तो जाते बढ़िया रहा। काव करी मौसिया, मौसी का आवे में बहुत लेट होई है, आई है संझा को है। अरे जा, कैसे मिल लिया, वही बगिया में होइहैं। वो कौने बगियावा में है? वही रूरू झिलिया में चरावत होइहैं। हाँ। चला जा, वहीं मिल लिया, वैसे पानी वानी ले जा। अही मौसिया, हम केहू से मिलब ना, अब आज चलत ही बा मिला, पहले हुआँ चाट और चाउमीन खाबे, ओकरे बाद वैसे हम निकल जाब अपने घरे। तोहार पेट होइ गया बा कि इंडिया गेट होइ गया बा? जब देखा खाइन खाए तुम्हें परी रहत हो, कुछ ना सूझे। मौसिया, हम जानत रहन तोहरे हियाँ पकौड़ी कौड़ी बनी हुए, चलत ही बढ़िया खाबा ठूस के जो हमें देखा जाए। तो रुकते ना रहा, संझवा कब्बा पकौड़ा बना दिया। नहीं मौसिया, तोहरे हियाँ तनी गंदगी बा, हम जात ही अपने घरे। ये गंदगी अब तो मौसी नहीं है तो साफ करिहैं। हाँ ठीक है, ठीक है। हम जात ही मौसिया, नमस्ते। नमस्ते बेटवा, जा। चली अब हम पहुड़ी, लागत यह हमरे नींद। और इनके काम है वह है पलाली का, ये जहाँ खाए पिए के पावत है जोने वार, वही पलरम भागत है। कहूँ यही मौसिया खिया पहुँची है, कहूँ अपने बुआ खिया पहुँची है, तो कहियो एकवा जने खिया पहुँची है। ये जानत है कि हमार हाल केहू जानन ना है, और इनका हाल चाल बराबर मिला करत है। चला, कौनो दिक्कत नाहीं ना, इनके मौसी अइहैं तो इनके कलाकारी बताउब हम। मिस्त्री आवे टाइम होइ गया बा, नहीं तो इटवा खतम होइ जाए। मिस्त्री लागा है का तोरे? हाँ भैया, कहाँ लौटा? ये घर बनवावत भाई पिछवा वाला। कहाँ लौटा है? मौसिया किहाँ से। कहाँ से? अबे साले। मौसिया किहाँ। कहाँ से? मौसिया किहाँ। लौंडिया किहाँ से? लौंडिया किहाँ ना, मौसिया किहाँ। अच्छा, मौसिया किहाँ से। अच्छा, अच्छा। हमें लागत है इहो बा बहिरा है। कौनो काम रहा हुए? काम रहा, हम कहेन चला जाई मौसिया किहाँ। और मौसी बुलाए रहेन, कहिन आओ पकौड़ी बनउबे, पकौड़ी बनाए के जौन बा खवउबे तुहैं। अब मौसिया किहाँ गएन। हाँ। मौसिया किहाँ गएन हम। हाँ, हाँ। तो मौसी रहबे ना करेन। तो मौसिया लइके आए बर्फी, कहेन लिया पानी वानी पी लिया। तो हम कहेन, मौसिया हम पानी तोहरे हियाँ ना पीबे, हमें तो छियना वाना मंगाओ, लइके आवा रहे बर्फी। तो हम बर्फी जौन बा खाई त ना। मौसी तोहरे पूछत रहिन तोका। अच्छा। मिली रहिन हमसे। अच्छा, अच्छा। हाँ, मिली रहिन, पूछत रहिन कि पलाली जौन बा, कहत रहे आवे, आवे का। अच्छा। आए ना। अच्छा। हाँ, तब से बीचे मुलाकात ना भय। तो वह पलाली नवा हमार जानत हिन, राजेश तो जनतिन ना है। सबका ना पता है ना। वह कहत रहिन, और मौसी तोका बहुत मोहाथिन तोरे। नहीं, मौसी तो हमें बहुत मोहाथिन भैया, एका तो हम कहब। के यहाँ लड्डू वड्डू ना आओ, सीधा बर्फी, छियना, काला जाम के जौन बा पानी पियावा जात। अच्छा, अच्छा, हाँ, सही कहत हा तू। लेकिन मौके हमरे लगे आई रही बर्फी है भैया। मौसी के तोरे बहुत काम रहा, दिन भर खाना बनावे, कपड़ा धोवे, चौका बर्तन करे, ओकर बाद में भैंस खोल दिया। मौसिया तोरे खटिया पर मोल्ले रहते। मठवो तो माराथिन मौसी, तू एका भुलाइन गया। नहीं, मठवो तो कहत रही ले जाया, मगर मुलाकात ही ना हो तब से। लेकिन मौसी हमार दही बहुत बढ़िया बनावथिन भैया। हम ये का कहा, तोरे मौसी के यहाँ साफ सफाई बहुत बढ़िया रही हुए, गए हो बा। साफ सफाई ना, हमें लागत मौसिया मूते रहे, गंधात रहा हुआ। मौसिया तोरे मूते रहे? हाँ। यह मौसी तोरे साफ सफाई बहुत कराथिन। मौसिया तोरे रहा तो घर जौन बा कुछ गंधात है। मौसी चमकाए रहथिन। नहीं, मौसी तोरे चमकाए रहथिन, ये भैंसिया खोल दिया थिन, अब संझवा कहीं है। अच्छा ठीक है, हम चलते ही अपने घरे। मौसी का जौन बा बताए द्या कि हम आवा रहे हैं, ठीक है? ठीक बा, ठीक बा, हम बता देबे। बारे में बताए द्या, ठीक? ठीक बा, राम राम। जय राम जी की। भैया काम करत रहे न, आइ गए और कमो बंद होइ गया रहा। और कहत हैं जौन भाई कि मौसी किहाँ गयन, और मौसी हमरे साफ सफाई रखे रहत, मौसिया जौन बा वैसे लेटा रहत हरदम। कहत हैं मौसिया जैसे मूते हैं, गंधात रहा। हमका लागत बा ई सार अपने गंधात रहा का। चला, कौनो बात नाहीं ना, हम आपन काम कर।